धनिया का पाती लै आयो, ती डार द्याबै सब्जी मइहाँ। तब का जनी कहाँ रहि गा। अबै त सबेरे सबेरे बड़की जिज्जी उठि के गवा है, आ धनिया पाती कब्बै कहेउ तुम? अरे अबहिने कहेन हा, अबहिने जही उठि के जात रहा तही कहेन हा। हाँ तो लौटै होई फिरी। बड़की भौजी, आज हमका जाए की इजाजत दियो भाई, अत्ते दिन से बहुत रहि लीन है, बहुत खाइ लीन है। हाँ नाहीं तो अब हमका जाए का यहाँ आज्ञा दियो, हम जाई, छोटू जी का आज हम फोन करे जाइत है, आज बोलाइ लई। अरे गुठला बच्ची, एक तुम्हरी बहिनी चंपा चमेली हो रही है, तउन अउती 6-6 महीने बैठी रहती हैं, का तुम अउत हो तउन अगतानी रहत हो, कब्बै जाई, कब्बै जाई, बहुत घर की जिम्मेदारी तुमका ख्याल रहत है। अरे बड़की भौजी, उनके बात दूसर है, लेकिन हमका हमरे घर मा जू धरा रहत है, का बिगड़त होई, का बनत होई, हमका जाए दियो। अच्छा चलो ठीक है, आज चलो धोती वोती ले आई चले मार्केट से, उकी बाद ही जौन है आज विदा विदाई करी। छोटू जी का फोन कर दियो, संझा तई आई जाए, ले जाए फिर। ठीक है बड़के भौजी, ठीक है, हम सोचते रहन कि तुमसे पूछ लेई एक बार, नहीं कहियो कि गुठला बच्ची अपनी आपा करिन पूछबो नहीं भई, अम्मा से पूछेन तो अम्मा कहिन देख लियो जाए, बड़की से पूछ लियो जाए। अरे अम्मा से पूछ लियो बहुत है कि बड़की से पूछ लियो जाए। अच्छा बैठा ती खाए का निकारी फिरी। छोटकी मंझली होरी तोहूँ चारा वारा बाद में काटी सा, पहिले खाना वाना खाई लिया सब जनी, और के बाद अपन काम धंधा दिन भर हुआ वही करत है। आओ। अरे बड़की जिज्जी सबका खवाओ, हम पंचे खाई लियाबै बाद में यहाँ। बड़कऊ खवाओ, बूढ़ा खवाओ, कलुआ खवाओ, गुठली बच्ची के तुम सब जने खाओ, हम पंचे खाई लियाबै अबै। ई मनिहैं ना, का जनी कलुआ कहाँ रहि गा, दे ती धनिया का पाती लइके चला, उते छोड़ी दे धनिया वनिया, तब वही के बाद ये अपन जौन है सबका परोसित। खा का बनिगा कहने हुए मटकी, ला हमका खा का निखार दिया, हम जाई ड्यूटी पर, हमका जाए का द्यार होती। हाँ झिनकू बप्पा बनिगा, बस वह धनिया का पाता दुइ पत्ता मंगान है कलुआ से, वह डारे के रहा ती, बैठी जाओ ती 2 मिनट इंतजार कर लियो, फिर अपन जौन है खाई लियो। हम धनिया का पाता पाती का इंतजार ना करबै, जौ बनाए हुए हमका निखार दियो, समझ गई? हम खाई अपन जाई ड्यूटी पे यहाँ। तुमका पंचन का का करे, तुमका पंचन का तो घर मा रहे का कौनो ख्याल तो रहता नहीं ने टेम का। हमका हियाँ टेम से पहुँचे का है, नहीं तो हियाँ पैसा काट लिया दे, 1 घंटा लेट पहुँचो तो। अच्छा तो ठीक है, वह बात तुम प्रेम से प्यार से कहि दिया, मा चिल्लाए कौन जरूरत? घर के महिनन का यह आदत ही रहत कि बिना चिल्लाए तो कौनो काम ही ना होई। अरे वह प्यार से प्रेम से वह बातें बोल दियो, निकाल के दे दे, खाओ जाओ तुम हियाँ द्यार होती। अरे दे दिया भौजी, भैया कहिया ब्यार होती हुई खातिन कहत हुई, दे दिया निखार। अरे हम खुदे गुठला बच्ची, हम खुदे सबेरा मई, हम नहाए धोए के चूल्हा बार देती, इनका ध्यान ना हुए कामे पइहाँ। भले छोटकी मंझली होरी कुछ करती हुए, लेकिन हम कहू का नाई त नहीं न। हम फटाफट इनका कामे का जाए खातिन चूल्हा उल्हा बारी के अपन खाना दाना इनके टेम पर रेडी कर देइत। काहे कौनो कब्बो जरूरत नहीं परत। वह कलुआ ती ओनाई तरहन की दुई पाती धनिया छोड़ देइत ती वैसे खुशबू आई जात है। मोटका, हमका खुशबू उशबू से मतलब नहीं ना, हम खुशबू सूंघबे तो सूंघे करबे। हमका लाव निकाल के टठिया में खाना, हम खाई, हम जल्दी जाई हियाँ से। अरे भैया, तुम शांत रहा, दिया भौजी निकाल के दियो। अच्छा लियो, लियो, खा लियो, बिना धनिया का पाता के। लियो, खाए नहीं लियो, तू अब काहे बैठी हो? हाँ, खाई था मोटकाऊ, बैठ का हुआ तुम्हारा मुँह तकबै। अरे तो हमार मुँह है तकी लियो, देख लिया मुँह। हाँ मोटका, तुम्हार मुँह काहे देखी, बड़ी विश्व सुंदरी है ये है। अरे बड़काऊ, हमार बड़की जिज्जी विश्व सुंदरी से का कौनो कम है का श्री देवी से? तुम तो जैसा बतावत गोलू मटोलू समय बड़की जिज्जी का चेहरा है। तो ज्यादा बोल ना छोटकी। अरे खा लिया भैया, काहे भौजी कहिया गुस्सा तो खा लिया। अच्छा। मोटकाऊ, सब्जी बनाई, सब्जी। देखा सब्जी में नमक कितना तेज है। मोटकाऊ, तई खाए का तो देखा। मोटकाऊ, बनावे के तमीज न, इतना दिन से खाना पीना बनाउतू है। अरे दादा रे दादा, हमरी आँखी में टठिया के धार लाग गई रे छोटकी। अरे दादा रे दादा। अरे भैया, ई का आया करत है तुम? टठिया मार दिया, भौजी की आँखी में लाग गई। अरे भैया, मान लिया ती नमक तेजा होइगा, ती खाई ले तू, इतना नौटंकी करे कौन जरूरत ही? आ गुठली, ज्यादा टिपी टिपी ना बोल, हमरे घर का मामिला, हमका बोले दे तई। यह रोज मोटकी खाना बनावत, कैसे नमक तेज होइगा? ए बड़काऊ, ज्यादा बोला ना, कैसे नमक तेज होइगा, कैसे तुमहू से गलती होई जात है, तो इतना नहीं, बड़की जिज्जी टठिया मार दिया मने। अरे बाप रे बाप, भगवान रे भगवान। जा झिनकू के बप्पा, तुम तो और मान ले नमक ज्यादा होई गया तो का बाबा रे। हो सब्जी में नमक केसु तेज भवा, बालम ने फेंक दई थाली। सब्जी में नमक केसु तेज भवा, बालम ने फेंक दई थाली। बालम ने फेंक दई थाली, बालम। सब्जी में नमक केसु तेज भयो, बालम ने फेंक दई थाली। बिन खाए पिया मोरा लेट गया, सासू ने दई खूब गारी। सब्जी में नमक यसु तेज भयो, बालम ने फेंक दई थारी। सब्जी में नमक यसु तेज भयो, बालम ने फेंक दई थारी। ज्यादा कहू गाना वाना गावे क जरूरत नहीं, नहीं सबके कंटापा लगउबे बहिनी एक एक। एकटा पूरा खाना मार पूरा मूड बर्बाद करके रखी दिन। लागी रही भूख, संझवा कहिया थोड़ा काम खान है, सोचे रहन कि सबेरवा खूब खाए के आ जाबे ड्यूटी कामे पर का, आराम से काम धंधा करबे, लंच में यहाँ दुइ ठई समोसा लइके खाइ लियाबे। तब हियाँ सबेरवा खाना एतना खराब बनाइन, अब का करी जाए, का करी जाए? बाहर जाई, चाह नाश्ता करी जाए पहिले, त जाई कामे पइहाँ। एक तो ऐसे लेट होई रही, ऊपर से अउ लेट लपेट करवाए दिहिन। मोटकाओ, यह चप्पल अबहिन तुम्हरे मुँहे पर मरबे। हाँ, सुध पर जाइयो। नहीं, नींद मा खाना पीना ना बनावा करो, निकी तरसिया बनावा करो। साग सब्जी दाल लाए लाए हियाँ मरिया जाई थी, एक एक रुपया कमाए कमाए हियाँ दिन भर हियाँ आँखी खुल जाती हैं मेहनत मजूरी करत करत। आ हियाँ नमक मिर्चा तेज कर करके पूरा खाना बर्बाद कर देती, पूरा खाना। मोटकाओ, तमीज नहीं तमीज। बस भैया बस, बहुत सुन लीन भौजी के खिलाफ। हाथ लगा के तुम दिखाओ तो तुमका अब हम पंचे बताई। का हमरे पंचन के सब जनन के हाथ नहीं? छोटी आइन तब का भवा? तुमका कचर के रखी दिया भाई अच्छे से। हाँ, जान लिया भैया, आज तक का कुछ नहीं बोले, लेकिन भौजी के एक चप्पल मार दिया तो जान लिया भैया। हाँ। का कहत रिया गुठली, तो हमका मारी है, अपने बड़े भैया का मारी है? अरे अदब लिहाज तमीज सब भूल गए, जो महतारी संस्कार सिखाइनी आपन सब भूल गई। महतारी संस्कार यह सिखाइनी कि केहू मेहरिया के, चाहे आपन हुआ चाहे परार, चप्पल ना उठावे के चाही, मारे के चाही, हाथ ना उठावे के चाही। यह संस्कार महतारी सिखाइन, तो तुम भूल गए का संस्कार? ये कैसा बतलात है रे? मने अपने भैया कहती तो का बोले के चाही कि भौजी कहती बतलात है? अब पगलाई गई तो भैया काम आई, तो भैया तो भौजी ना काम आई। जल्दी हम कमाई थे ना, जल्दी तोरे घरे त्योहारी जात, खर्चा पानी दई तो ही का आने पठौनी करी थे, समझ गए? जौने दिन भैया के हाथ पाँव चलब बंद होइ जाए, ना कमाई है ना, तोरे घरे ना केहू आई, ना जाई, ना तो भौजी आई जाई। बस करो बनवारी भैया, बस कर। हमका पता केहू आई जाई, केहू आई जाई ना। हमार भौजी लाख ठीक है तुमसे, लाख गुना। भले तुम कमाई के दिया तो का भवा, लेकिन हमार भौजी घर गिरस्ती वाली, घर गिरस्ती ना चलावे ना। हाँ, उजाड़ के रखी दिया औरी मेहरियन की तरह हुआ पान पुड़िया, दारू, गांजा, भांग पी पी के। नहीं दिया कर नहीं टोला मोहल्ला में कैसे अपनी मेहरिया दारू, गांजा, भांग सब खावा करती हैं। हमार भौजी और इतनी संस्कारी हैं, समझ गए भैया? एकदम आरोप लगा से पहले सोच लीन करो, सोच। हमार भौजी कही बीती है, ना दिया हो ते त्योहारी तो ना दिया हो। हमका हमार भौजी का प्यार और प्रेम है बहुत है, ते त्योहारी से मतलब नहीं ना हमका, समझ गए भैया? अब जात हो कि नहीं जात हो कामे पइहाँ? अब नहीं तुमका ड्यूटी पर दियार होती, चप्पल लिया खड़े, चप्पल मारे खातिर, झगड़ा करे खातिर, हैं? झगड़ा करे खातिर तुमका टेम होइगा। अब जाओ ड्यूटी पर। का बड़काऊ, का वही दिन का मार भुलाई गयो, हैं? मार भुलाई गए हुए तो फिर सुध देवाई देई, बड़कई दीदी की हाथ लगायो। रोक लिया तुमका इठी कचर दियाबे, तब्बे तुमका जाए दियाब। अरे तुम दोनों मिली काया कर तू रास्ता घेर के खड़ी हो गई, हटा वैसी जाए दिया हमका ड्यूटी पारा। नहीं, यहाँ चप्पल जब निकाले ना, पहले तुम चप्पल खाई ली तो जाओ। रह दे भौजी, जाए दिया अब इनका।